बरसाती कहो, हमार पूरा मेड़ हो डाँड़ तू काटि डारे हो, ई का कइ डारे हो? हम देखेन आज जाके खेतवा में। अरे छैलू भैया, उ ट्रैक्टरवा से गलती से कट गवा रहा। अरे लेकिन गलती से कट गए, लेकिन नीक से तो मेढ़िया देख के तो बान्हे के चाही। कुल मेढ़िया ढकेल के हमरही में बान्ह दियो, अब गुस्सा नाहीं लागत है भैया हमरे, बताओ। एक दाईं छैलू का हमार ट्रैक्टर से तहार मेड़ कट गए तो तू दौरा चला आयो, कहे मेढ़िया सीधा है। 4 साल से तू मेढ़िया हो तूर देत रहे हो, बान्हत रहे हो, कब्बो बोले नाई है। अपने दइया ऐसे तोरे मिर्चा लागत, हमरो मिर्चा ऐसे लागत रहा, लेकिन हम एको दाईं ओरहन लेके नाई आएन है तोरे घरे। अरे हमार टूट जात रहा मेढ़िया, लेकिन तोहरे घर तो दबवट के खेतवा में केहू दूसरे के नाई बान्हत रहेन हम। हम मेड़ एकदम डोरी लगा के सीधा बान्हत रहेन, समझ में आवा? अगर भैया मेढ़िया केहू छुई लीन तो बवाल होई नाई, लहास गिरी, ई जान लेव। छैलू, ई लागे कनवा खोल के सुन लेव, मेढ़िया पे जे हाथ लगावा, उनके पहले लहास गिराए देब हम। अरे का हम बवाल से डराइत है? आय, हम्मे तू बवाल से डरवावत हो? बहुत कोर्ट कचहरी देखे हन, वही मेढ़िया खैती देख लो, बवाल ना भय तो कहो। जाओ छैलू, जौन तुहें करे क होई कइ डारेव, जहाँ है मेढ़िया वहीं रही, एक्को इंच नाई सरकी, समझ गयो? तो भैया हम बता दी तो हम जाके काल पुलिस केस कइ दियब भैया, तू जाने तहार काम जानी। अरे यार जाओ यार, धमकियाओ ना, बहुत पुलिस देखे हैं, पुलिस केस करे वाला बना हो, जाओ। साहेब नमस्कार। नमस्कार जी, बताइए। साहेब हमार तनी सुनवाई करतेउ साहेब। साहेब गरीब मनइन का केहू जिया नाय दिया चाहत। अरे बताओ कि क्या प्रॉब्लम है पहले? साहेब हमरे गाँव के जने बरसाती हुए, ट्रैक्टरे से हमार मेड़ पूरा बहराए दीन पहिले, ओकरे बाद मेड़ बान्हिन तो हमरी खेतवा में दबा के पूरा मेढ़िया बान्ह दीन। अब साहेब चल के देख लियो, तू ही फैसला करो ओकर। इतना ही बात है ना, चलिए मैं देख लेता हूँ और फैसला कर देता हूँ। आओ साहब, साहेब ये नहीं हुए। कहो बरसाती, इनके मेड़ जोत के इनके खेतन लटका के मेड़ बांध दियो, ओका सही कइ दियो, ठीक है? अब इतना सोटा मारब ना, ठिकाए जाबो। अरे साहेब, खाली यनही के सुनबो, हमरो सुनो, देखो, समझो तब तो। तहार काव सुने साहेब? साहेब चले देख लिए वहीं खेतवे में हिया। ए छैलू, जौन तहार मेड़ जाओ देख के सीधा कइ लियो, जौन है डोरी बांध के, ठीक है? अरे छैलू, तू मेढ़िया पे हाथ लगाए देना, तहार हाथ काट डारब, का जान लियो। लगइबे हाथ, काव कइ लेबो? काव कइ लेबे, इहाँ पे लागब मारे। इन लोगों को मरने दो, साले लोगों को, मैं थोड़ा दूर हो जाता हूँ। अरे साहेब, बचाओ हम्मे तनिका। सोचत हम पुलिस से डराए जाब, आज मार डारब तुम्हें, छोड़ब ना हम। अरे साहेब, बचाओ। भैया, यहाँ से भाग लेने में ही भलाई है, इन लोगों को मरने दो। गटैया छोड़ दे दादा, हम मर गएन। आज तोहे मार डारे बिना हम ना छोड़ब। अरे भैया, बंदूक से गोली ना मारो भैया।